दादा, 4:30 बजि गए। चली उठी जल्दी से, नहाए धोए के पूजा पाठ कई के चाय बनाई के सासू अम्मा के ससुर जी के दई दी, नाहीं तो जहाँ 5 बज के 5 मिनट होइ जाई ना तो चिल्लाए लगिहैं सभै। ठंडी में रजाई में से निकले के मन नाई करत है, मन नाई कहत कि उठि जाई है, जियरा कहला चद्दर ताने सूती रही सूती, लेकिन सूते थोड़ी ना काम चले वाला है। सूती अगर रहि जाब ना तो पूरा घर हमार सिर पे उठि जाई, सिर पे, घर भर चिल्लाए लगिहैं। सूते काम चले वाला नाई है, चली काम करी फटाफट। सासू अम्मा, ई आपका चाय। ई कौनो टाइम है दुलहिन? 5 बज के 2 मिनट होइगा, 2 मिनट। जाना थ्यू 5 बजे सुबेरे चाय चाहत रहत है हमरे सबके, तब लेट कइ देथ्यू, तनी और जल्दी उठा करा। बतावा बहिनी, 2 मिनट खाली लेट भय बाटे, तउन बूढ़ा कसेन बोलत ही कि और जल्दी उठा करो। राती के 12 बजे सूतो और 4 बजे कैसे आँख खुली? हैं, तब हम 4:30 बजे तक उठ जाइत है, 5 बजे तक हाथ में चाय मिल जात है, तब चार ठू बात सुने के मिलत है। हाँ पतोहिया बच्चा, तनी जल्दी उठ जाया करो। आय, धिया पतोहिया इतना लेट तक सूते, उ थोड़ी ना शोभा दियत है। ठीक है सासू अम्मा, ससुर जी, बिहान से और जल्दी उठे का कोशिश करबै। सासू अम्मा हो, नाश्ता का बनाई? ये तोर बुढ़ऊ खेते में से गोभी लाइन बढ़िया ताजा ताजा, तो वही का ना हो पकौड़ी बना डारो, नाश्ता होइ जाई। मलकिन। हाँ जी, उठी गयो? हाँ, उठी गए। तनी नला चलाए के बाल्टी में पानी भर दे तो, जाई हम नहाई ली। ठीक है जी, जाई था। अच्छा, नाश्ता का बनावे जातू, नाश्ता का बनैबू? सासू अम्मा गोभी का पकौड़ी कही है, गोभी का पकौड़ी बनी। ए मलकिन, ई छनुआ मनुआ हम नाई खाब, हमार पेट खराब होइ जाई। हमरे खातिर आलू का पराठा बढ़िया हल्का फुल्का बनाई दिहू। ठीक है जी। नला चलाई के बाल्टिया भर दे पनिया, नहाई ली हम। हाँ, ठीक है, जाई था। जल्दी जल्दी मलकिन, बाल्टी में पानी भरत ही, तली जाई कुल्ला फराकत कई लेई। देखत हो बुढ़ऊ, केतनी आलसी तोहर पतोह बाटी। रसगुल्ला छेना मिठाई खाए के पतोह देखे गए रहा ना, तो मिल गए बाटी बढ़िया का। अरे का बनवारी थे अम्मा, हरदम ऐसा ताना मारे लू, रसगुल्ला छेना मिठाई खाए रहो, रसगुल्ला छेना मिठाई खाए रहो। अब हमका पतोहिया जानत रहे ना तनी आलसी बाय। अब हाँ तो गए रहा बुढ़ऊ, एक दिन देख के पतोह हमरे घर के बनी तो यही है बनी, नहीं तो कहत नहीं रहन हम, रुकी जाओ, तनी आवे दे दू चार रिश्ता और ठोक बजाए के देख के करा जाई, तो ले आए हो आलसी पतोह तो के हुआ गी। अच्छा बनवारी का अम्मा, सुबेरे सुबेरे तो शुरू ना होइ जाओ, पी ले जो चाय हमें बढ़िया से। हाँ पिया। चलो बूढ़ी बूढ़ा खाती गोभी का पकौड़ी और हरा धनिया का चटनी बनाए दिहन, उनके दोनों जने ही नाश्ता कइ लीहैं और सबके लिए आलू का पराठा बनाए दी, देवर बबुआ नंद रानी और अपने हस्बैंड के लिए और अपने लिए आलू का पराठा, सब खाए नाश्ता कइ ली। हे भौजी, नाश्ता होइ गए? हाँ देवर बबुआ, होइ गए, बैठो परस दी था, खाई लिया। वैसे का बना बा नाश्ता? ए देवर बबुआ, सासू अम्मा और ससुर जी का गोभी का पकौड़ी बनाए है और सबके लिए आलू का पराठा बनाए है। अब आपे बताए, हम इसी का खाबो नाश्ता। का भौजी, इतना तरह तरह कुल चीज बनाई देती हूँ, हाँ? जाना थी कि हम जिम सिम जाई था, हाँ? डाइटिंग वाइटिंग करी था, तो हम ई पकौड़ी फुलौरी और आलू का पराठा खाबे? हम ई कुल ना खाबे, हमरे खातिर सलाद काटो। हाँ, बढ़िया का खूब बढ़िया डाइटिंग का जितना सलाद हुआ था ना, कुल काटो। अरे मोटकी, कब से बैठी इंतजार करत है, अभी तार पकौड़ी नाई छनान गोभिया का। अरे सासू अम्मा, होई गए बाटे, बस लइका उतर रहन। का भे सुखे बेटवा, का भे, तोका काहे गुस्सा में है तना? सुबेरे सुबेरे जब मन का कौनो चीज नाई रहा था अम्मा, तब गुस्सा नहीं लागी का? भौजी का जब पता बाटे कि हम जिम सिम जाई था, डाइटिंग वाइटिंग करी था, तो ई पकौड़ी पकौड़ा और आलू का पराठा वराठा हम खाबे भला? हमरे खातिर अलग से कुछ डाइटिंग का बनावे चाहे कि नहीं? का रे मोटकी भैंसिया, बस अपना खाली खाए खाए दिया बनावे जानती हो। हाँ, हमार लड़के बच्चन के का पसंद बा, का नाई पसंद बाटे, आज तक तू जानी नाई पायू। हाँ, जब हमार बेटवा ई कुल नाई खाते तलहा मसलहा, तो ओकरे खातिर कुछ अलग बनावे चाहे कि नाई तोका? अपने मन के बनाए बनाए के, हाँ, उर्दे धुनी खाए खाए के मोटाए के 14 चाँड़ अस भय बाटियो। हमार लड़के पड़कन के जौन मन करत है, काहे न बनाए के खियौते? ए सासू अम्मा, गलती होई गए, अब से ध्यान दियबे। देवर बबुआ का डाइटिंग वाला ही खाए पिए के दियबे। हमसे कभो बताई नहीं, नहीं कि भौजी हम ई कुल नाई खाबे। उन्हें बतावे के चाही ना। निहलते एकदम से गंवार भूत चढ़िया हो का भौजी? हाँ, तुम्हें इतना नहीं मालूम बाटे कि जे जिम सिम करत है, डाइटिंग वाइटिंग करत है, तेकर का आहार रहत है? हाँ, रच के धई देती हुई आलू पराठा, गोभी फुलौरी, है ना, नहीं आनती है ना? कान खोल के सुन लियो, नाश्ता में भी हमें सलाद चाही और खाने में भी डाइटिंग वाला खाना चाही। हाँ, और वह कुल मिले के चाही हमरे आगे। जो तो दूसरा कुछ मिला ना तो हमसे बुरा केउ होई नहीं, बता दी था। ठीक है देवर बबुआ, आज के बाद जौन कहबो तौने आपका बनाए के खियाई। जल्दी से 5 मिनट में हमें बनाए के दियो, खाए के हमें ऑफिस जाए के बाटे। ठीक है देवर बबुआ। पकौड़िया चाहत है दादा माई आई के हमन के दी हैं, बैठी बाटियो, हैं? चाय और पकौड़ी लाई पारे दे अपने बुढ़ऊ का और हमें। ठीक है सासू अम्मा, लाई था, आप जाओ। थोड़ा सलाद बनाए के लेके आओ भौजी जल्दी से। हे भगवान, ई तो रोज का होई गा बाटे हमार, बिना कोनो गलती के, बिना कोनो बेजा के। रोज चार बात सुनी तो रोज इतना करे के बावजूद भी हमेशा हमें डांट पड़त है, डांट। हमेशा ये सुने के मिलत है, काम चोरनी ही, कोनो काम के नाई ही, कुछ नाई करत। बताओ, सुबेरे 4 बजे उठी त फिर राती के 12 बजे ही पीठ धरे के मिलत है, तब्बो हमार कोनो इज्जत नाई भई घर में। चला बहिनी, सबका नाश्ता पानी तो कराए दिहन, बचन हम। चली हमहू अब थोड़ा नाश्ता पानी कैली तो फिर और आगे। भागे का काम करी। हाँ बहिनी, देवर बबुआ डाइटिंग वाला नाश्ता खाए गइन, हमरे ये आलू पराठा खाइन, बूढ़ी बूढ़ा गोभी का पकौड़ी खाइन, हमहू चली था आलू का पराठा खाई, नाश्ता कैली। बचिहैं नंद रानी, तब जब वो उनका नींद पूरा होई उठिहैं, तो चाहे पकौड़ी खाई लिहैं, चाहे आलू पराठा खाई लिहैं। जल्दी से खाई ली, फिर कपड़ा भिगावा बाटे, कपड़ा लत्ता धोई और झाड़ू पोछा बर्तन वर्तन करी, तो फिर खाना के उजवास करी। भौजी, ए भौजी! उठ गई नंद रानी भी लागत है। का हो भौजी, बहिर ओहिर है का? सुना नहीं पड़त है, बोलाई था कब से। अरे नंद रानी, कब से का? एक दाईं तो आवाज दियो है, हम बोलही ना पाइन तैसे तू आई गयू। बहुत ज्यादा कैंची जैसे जबनिया तोहार चलत बाटे, पटर पटर बहुत जवाब देत हिउ। नंदी नंदा के केउ ऐसे जवाब देत है जैसे तू दियत बाटू भौजी? हाँ, तोहार माई इहे सिखाई भेजे ही जौन ननद के सास के पलट के जवाब दिहियो। का बताई बहिनी, देखत बाटू ये हमार नंद हुआ नंद, इनका बोली भाषा सुन लियो कौन मेर का बाटे, जैसे देसवा कइया हुआ या, इन्हें कुल मालूम बा ससुरारी में कैसे का रह जात है का नहीं। अपना नाई सिखत ही बोले का तमीज, छोटे से बड़े से कैसे बात कही जात है, हमें आही सिखावे है ना। हमरे सास से भी बढ़ के हैं, सास तो एक दुई बात बोलिहैं तो ये चार बात बोलिहैं, चार। हाँ, अपना बैठ गई चापे, हमरे बारे में सोचियो, हाँ, कि नंदिया उठी वाला चाय पानी बनाई के दे दी, हाँ, उठ के चल के हमें चाय दियो, चाय। ए, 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 नंदरानी, उ का है ना कि भूख हमरे बहुत जोर से लागा बाटे। अब है ना, इहे नाश्ता लेके बैठे ना खाए के, एक्को कवर खाबो नहीं किहन तैसे आई गए। एक काम करे नंदरानी, अपन ही भरे के चाय बनावे के बाटे तो बनाई लो ना एक कप चाय और पी लो ना नंदरानी। कहियो मटका भैंसिया, हम अपने हाथे बनाई के चाय पी ले, हैं? तुहे तनिका भर शरम नहीं लागत अपने नंदी नंदा का ऑर्डर लगावत? रुक जा, रुक जा, अम्मा का बुलाए के बताई था, ये हम्मे ऑर्डर लगावत ही, हम्मे कहत ही जा खुदे चाय बनाई के पी लियो। अरे नंदरानी, सासू अम्मा के का बुलावत बाटी? अच्छा रुका, हम ही बनाई के दी था चाहवा। आ, बैठो। नहीं, नहीं, मोटका, तू हुरा बैठी काय? हुरा, ताली तोहरे ही ढीला बाटे ना, कस लियो। हम बोलाई था अम्मा के ना, हम्मे तू कहत बाटू खुद हम जाए चाय बनाई के पी लियाई। रुक जाओ अम्मा, तो जाना कितनी नीक है तू। अम्मा, ए अम्मा। का हो बिटिया? अरे अम्मा, हई जौन तोर जंगर चोट्टिनिया पतोहिया बाटी, अबहीं तक खाली जंगरे चोरावत रही, अब एकर कैंची जैसे मुँहो चलत बाटे, जबान लड़ावत ही जबान। हम्मे कहत ही जाओ तू खुदे बनाई के चाय पी लियो। अम्मा, भौजाई आछत घर में अब नंदी नंदा काम करे, चाय बनाई के पिए चाय, हैं? अब इहे कुल दिन देखे के बाकी रह गा बाटे हमार। अरे बिटिया, का करिया का हलवइया का बिटिया बा का है? अरे ना काम के बा, ना काज के बा, खाली दुश्मन अनाज के बा, दुश्मन अनाज के भैंसिया। अरे मोटकी भैंसिया, तोर हिम्मत कैसे भे हमरे बिटिया के बोले के कि खुदा जाए चाय बनाई के पी लिया, हैं? अरे सासू अम्मा, हम ऐसे नाई कहने कि जाए के खुदा बनाई के पी लिया। ये सबके खवाए पियाए के लइके बैठबे किए न नाश्ता करे खातिर, भूख लाग रहा हमरो। ये कहने कि बहिनी भूख लाग बाटे, हम नाश्ता करी थे, एक कप चाय बनावे के बाटे त अपना बनाए के पी लियो ना, बस इतने बोला ने। तना कुछ बोल गई हो, कहत बाटू ऐसे नहीं ऐसे बोला ना है। हाँ, तोर हिम्मत कैसे भा हमरे बिटिया के बोले के कि चाय तू बनाए के पी लियो, त तू है का करे लेके आए है आरती उतारे खातिर मोटका? ना सथरिया, चार पराठा लेके बैठी ही, खाली बस ढीला कसे का आपन जाना थी। अरे जितना खात हो उतना करबा करा, करते काहे नहीं? अरे सासू अम्मा, ऐसे हमरे आगे के थरिया ना खींचो, बहुत जोर से भूख लागे। सुबह में 4:30 बजे से उठ के हाय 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 करते आई, अब खाहू नहीं देती, खाए लेवे दे ना। अब नंदरानी का हम चाय बनाए के दे दी थे। अब नहीं मोटका, हमें ही लागे चाही। अपने मोटकी बिटिया के हमरे अबहिने चाय चाही, तो अबहिने उठ के जा, चाय बनाई के दे, ओकरे बाद नाश्ता पानी किहो। पहले हमरे बिटिया के दे बनाई के चाय। ठीक है सासू अम्मा। आ सुना है भौजी, ई आलू का पराठा जो नाश्ता बनाए हूँ ना, उ हम ना खाबो अब। चाय पी के हम नहाए जाब ना, और नहाए के जब निकलब तो हमें पास्ता चाही, पास्ता नाश्ता में। हाँ। ठीक है नंदरानी, बनाई दे पास्ता। बनाई दे, बनाई दिहियो, नहीं तो तोहार खैर नहीं रही। बैठ जा बिटिया, अब लइका यहाँ चाय पी लिहियो, तब जाए नहाई धोए, तब अपन नहाई धोए के जौन तुहे खाए पिए के रही, तौन बनवाए के खाई लिहियो। हाँ ठीक है अम्मा। देख लियो कैसन थरिया सजाही, दही, टमाटर के चटनी, चार ठो आलू का पराठा, बैठी रही मस्के खातिर। इतना कुल खात ही, लेकिन काम करे के कहि दिया तो दादा माई मरे लागत ही मोटका भैंसिया का। 2 महीना बाद। ए बनवारी बेटवा, अब शादी का तैयारी करो। छोटका बेटवा का शादी का डेट निकल गया बाटे, 29 फरवरी का है। अच्छा बप्पा, पंडित जी से पत्र उत्र निकलवायो है? हाँ बनवारी बेटवा, कलिया पंडित जी का बुलवाई के दिन तारीख निकलवाइ गा है, कहीं नहीं ये फला तारीख का बढ़िया दिन बाटे, ये कइ लो, ओकरे बाद फिर 4 महीना लगन नाई है। चला तब अम्मा, आज से ही तैयारी करब शुरू कइ दिया जाए। हाँ, बस वस बुक कइ दी, बारात वारात लइ जावे का, बैंड बाजा कइ दी, दुल्हा कार वार कइ दी बुक, नहीं तो फिर मिली नहीं। हाँ भैया, कइ दे, थोड़े थाड़े में करेव, ई नाहीं कि हाई फाई करेव, पैसा कौड़ी अपन फालतू ना खर्चा उर्चा किहौ। हाँ बापा, अब ओतना तो लगबे करी। अब जैसे हमार मेहमान के खत्ता पहले जुटे लगी हैं, तो खा पानी बनावे उनावे के लिए भी बाई वाई रखे का पड़ी घर में, अपन बर्तन उर्तन माजे वाजे के लिए। तो उहो दो तीन मेहरारू रख दी था, एक ठू माजी, एक ठू झाड़ू लगाई, एक ठू खाना पानी बनाई। का घर फूक तमाशा किया बनवारी बेटवा? तोर मेहरारू बाटी नहीं, मने घर का पतुआ हुआ हुआ तो करिहे नहीं, धरिहे नहीं, कुछ नहीं करे ओरे के बाटे आई बाई। हाँ, अपन झाड़ू पोछा बर्तन खाना पानी नाते रिश्तेदार के वने बनाई खियाई तो के बनाई के खियाई पतुआ हुआ हुआ? हाँ तब का, भौजी है नहीं का, बनइहे खियइहे मजिहे धोइहे नहीं का? आई बाई रखत हो भैया, कुछ ना रखा वखा, कुल काम धूम करिहे। कहूँ का हीरोइन नहीं हो जोन बन के हीरोइन बैठी रही है किनारे। घर का पतुआ हो, पतुआ हो नहीं करिहे धरिहे तो का हम करबे? हाँ, तब का भैया, अम्मा बहिनिया सही कहत बाटिन। भौजी घर का पतुआ हुआ, तो वो नहीं देखिए, बनिया वो नहीं बनइहे, खियइहे, मजिहे धोइहे, तो और क्या करी, हैं? ठीक बाटे अम्मा बापा, तब खाना पानी बनावे का, बर्तन कुर्तन करे का केहू नहीं रखी था, अपन मलकिन संभारी ली हैं। और समझाई दियो ना अच्छे से कि का का करे बा, का नहीं, नहीं तो बैठी रहे कोने में। हाँ बेटा, तू ओकर टेंशन ना लियो, बस बाहरे बाहरे के जौन काम बाटे अपन समझे देखो, घर में का करे बा, का नहीं करे का बाटे, वो हम कुल देख लेब, संभाल लेब, कराई लेब। ठीक है अम्मा। अरे मोरे मैया रे दादा रे दादा, हमार तो जिंदगी झंड होई गा बाटे ई घर में आई के शादी ब्याह कई के। उहो बेचारी के जिंदगी मोरे देवरान के भी खराब है, जौन ये सस परिवार में आई जाई। बेचारी उह के नसीब खराब है, ऐसन परिवार मिलत बाटिन जौन। हाँ, नहीं तो हमार तो फूटल करमो रहबे किहा, उहू के फूट जाई। घर के पतुआ हुआ, घर के पतुआ हुआ, घर के पतुआ नहीं, जैसे नौकरानी इनके सब है उतारे रहथिन। घर के पतुआ हुआ कुल काम नहीं करिहे, वो नहीं करिहे। बताओ, शादी ब्याह में कितना कुल बर्तन कुर्तन खाना पानी बनत है, कुल हमरे सिरे भार डाले के सब है बात करत बाटे। हमार तो लागत बा कचूमर निकल गई रही। 2 महीना के बाद। पारा छिलिया हो दुलहिन धीरे धीरे, पारा छिलिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन जो निकाली सासु सुहागिन, पारा छिलिया हो दुलहिन धीरे धीरे। परछन जो निकाली सासु सुहागिन, पारा छिलिया हो दुलहिन धीरे धीरे। दूसरे दिन। जेठानी जी, अपने पहले रसोई में खीर, मटर पनीर के सब्जी और पूड़ी बनाई थे, ठीक है ना? ए छोटका, मटर पनीर के सब्जी, पूड़ी, खीर, उ कुल तो ठीक है, लेकिन। लेकिन का जेठानी जी? क्या बड़की, बड़की दुल्हनिया? हाँ सासू अम्मा, का भाई? उहे पूछे के रहा बड़की दुल्हनिया कि आज छोटकी दुल्हन का पहला रसोई हुए, तो का बनी बा, का नहीं बने के बाटे, कहन जाई बताई देई। ए सासू अम्मा, खीर और मटर पनीर के सब्जी और पूड़ी बनाई था। का कहा थी छोटका दुल्हन, खीर पूड़ी और सब्जी बनावत बाटू, केसे पूछी काई? हाँ, केसे पूछी काई? एको दिन आए नाई भा तू है और तू अपने मन के खाना बनावत बाटियो। अरे सासू अम्मा, पहला रसोई में पूड़ी सब्जी खीरी तो बनत है, ई नाते हम बनावत हई। तो तू ही खा लियो पूड़ी सब्जी खीर, प्रभावती ना खाई है पूड़ी सब्जी खीर, ठीक बाटे? हमें ना कुछ और चाही, कुछ और। आज हमार मन कहत बाटे मसाला राइस खाए का है। हमें तोहरे पहले रसोई में मसाला राइस चाही, मसाला राइस, ना कि पूड़ी सब्जी खीर। एक बात और सुन ले छोटका दुल्हन, खबरदार, खबरदार बिना पूछे पछोरे अपने मन के आज के बाद खाना पानी बनाए उताओ। हाँ, हमरे मन के पूछ लिया, हमरे बिटिया के मन के पूछ लिया, हमरे दू दू ठो बेटवा हिन, उनखन के मन के पूछ लिया, हमरे बुढ़ऊ के मन के पूछ लिया। हाँ, जौन जे खाए ना, तौन तौन खाना बनाओ, अपने मन के नहीं। हाँ, ठीक है सासू अम्मा, हम नहीं बनाए आज के बाद। आपका मसाला राइस खाए का बाटे, तो हम उ बनाए दी था। ए बड़की भौजी। हाँ नंदा रानी। ई बताओ मटका भैंसिया, ई तू हमार डरसवा धोए नहीं रही का? अरे नंदा रानी, धोए तो रहन बढ़िया से, काहे, का भाई? जगह जगह धप्पा धप्पा दाग लागा बाटे मोटका, तोरे हथवा में जांगर नहीं रहा का? बढ़िया से धोए नहीं पावत रहियो, ऐसे धोए जात है कपड़ा? अरे मोटकी, खाली थरिया थरिया भर खाए जानत है, कुल खवैया तोर कहाँ चला जात है? जांगर नहीं लागत है कपड़ा लत्ता तनी साफ से धोई, हैं? कौन में धोए बिटिया कपड़ा नहीं साफ भय बाटे? ए अम्मा, ओकर कलरवे वैसे बाटे, केतना रगड़ के धो धाओ ना, वैसे ही बा, नाई सफात है अम्मा हो, बहुत अच्छे से जांगर लगाई के रगड़ के धोई था। ए नंदा रानी, रख दियो, अब फिर से ना होई धोए, जब के जने दगवा छूटी जाए, का है ना कलरवा वैसे बाटे, तो जल्दी जहरियात है। हमें आज यह पहिन के जाए के रहा, तो रख दे तो का पहिन के जाबे, हैं? अब जाए दो, जैसे बाटे वैसे, रानी, आज पहिन के चली जा, बिहान बढ़िया से धोई दिया भाई। त उठबू या कले जाबू, अब परेस कई के दियाबू, हमें जाई था नहाए। हाँ, लाओ, हम जाई था, परेस कई दी था। वैसे छोटकी भौजी, का बनत बा खाना? ए नंदरानी, खीर और मटर पनीर का सब्जी और पूड़ी और सासू अम्मा कही है कि मसाला राइस बनावे के, तो इहे कुल बनत है। छोटकी भौजी हो, हमें खातिर जीरा राइस बनाई दियो, हम उड़ी पूड़ी नाय खाब, हम सब्जी के साथे जीरा राइस खाई लेब। अरे तो नंदरानी, मसाला राइस बनत है ना, ना हुए उहे खाई लियो। ओ देख रे अम्मा, अब हमार जौन मन करी हम उहे खाब कि छोटकी भौजी जौन कहिए तौन खाब? हैं? देखत है कैसे ननका जबनिया चलत बाटे। ए छोटका पतोह है, तनी कम बोले के सीखो, कम। मुँह में ना ऐसे ताला लगाई लो, ताला। हाँ, जबान ना लड़ाओ, ठीक बा? अपने हद में रहा, अपने हद में। जौन हमारी बिटिया कहत बाटी, उहे खाई, उहे बनाओ। ठीक है सासू अम्मा। छोटकना, तू बैठी ना रहा, परेस कई के हमें जल्दी से दिया, हम नहाए के आई थे, हमें पहिने के बाय। ठीक है नंदरानी। अरे जेठानी जी, ई कुल का होत बाटे? हैं? जय मनई तय मेर का खाना बनत है घर में, और ई कैसे नंदरानी कहत ही कपड़ा नहीं धोब, वो अपन कपड़ा भी नहीं धोती होती। तक अपन कपड़ा इस्त्री अभी नहीं करती है, तू काम पे लगाई चली गई इस्त्री कई के दिया। ए देवरानी जी, हम उहे बोले वाली और बताए वाली रहन कि जौन तू बनावत हिउ ना, उ केहू केहू खाई, सभे ना खाई। हाँ, सबके अलग अलग पसंद के खाना बनत है यहाँ घर में। केहू के कुछ पसंद है, केहू के कुछ पसंद है, केहू के कुछ पसंद है, सबके अलग अलग पसंद के खाना बनत है। अब आज के बाद ऐसे ना किहू, जौन जेका खाए के रही तौन तिया बताई दी, तौन बनी। ई कौन बात हुआ जेठानी जी, जे मनई तय मेर के खाना बनावे, हैं? जे बनावत है तेका थकाई नहीं लागत है, हैं? उहो तो इंसान रहत है। घर में देवरानी जी वैसे ही होत है और वैसे ही करे के पड़ी तुहू काए। घर में ना एक ठो चम्मच, एक ठो गिलासा केहू अपने से नाई लेत है, सबके सब हाथ में चाही, हाथ में। और ई कुल ना करे के पड़ी तुहू भी और हम्मे भी, काहे कि घर के हमरे सब पतुआ हुई, पतुआ, तो पतुआ के ही कुल फर्ज बनत है सबके काम करे का, सबके हुकुमबाजी करावे का। ना ही घर में नंदी नंदा काम करती हैं और ना ही सास करत ही, ना ही केहू और करत है, सबका भार पतोहे के ऊपर रहत है। ई तो कौनो बात नाई हुई जेठानी जी, भगवान सबके हाथ गोड़ दिएन, आपन काम तो सभे खुद से कर सकत है कि नाई, कि बस खाली पतोहे के ऊपर कुल सौंप दिए, पतोहिए के कुल फर्ज बाटे, उनके सबके नाई फर्ज है कि आपन काम खुद कैली? नाई छोटका, कुल फर्ज पतोहन के ही बाटे, पतोह ही करिहें, सास नंद और जेठ और ससुर नाई करिहें। एक बात और हो देवरानी जी, तहार आदमी ई खाना वाना ई कुल नाई खातिन, वो सलाद अलाद खातिन, वो जिम उम करथिन, डाइटिंग वाइटिंग करथिन ना, तो उन्हें खातिर सलाद बनाई दिहु। ओके आदत जेठानी जी लागत है तुही खराब कई के रखे है, जय मनई का तय मेर का खाना, लेकिन हमरे रहत में ना ऐसे ना होई, ऐसे बिल्कुल भी ना होई। हम सबके, सबके लाइन पे ले आइब, सबके। हाँ, काहे कि हम ई मेर ना झेल पाइब। बड़की भौजी, होई गे हमार कपड़वा परेस? अरे बाप रे बाप, नहाए भई का नंदरानी? जाए दादा, जल्दी से परेस कई देई। हाँ, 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 नंदरानी, होई गा, लाइत है। देखा भला, कैसन एक अंगुरी पर नाचत ही हमार जेठानी जी। देखा, सबके मन बढ़ाई दिए बाटी, सबके। लेकिन अब हम आई गए है ना, अब हम सबके मनमानी न करे दिया भाई। हाँ, जौन खाना बनी, एक्के बनी, चाहे केहू खाए और चाहे वो माई भखरे में जाए। आज हमार पहला रसोई हुए, आज बनाए दी थे, लेकिन आइंदा, आइंदा ई घर में ना केहू के मन के खाना ना बनी, खाली एक मेर के खाना बनी, उहे सब खाई हुरी। 15 दिन बाद। अरे बाप हो, खड़ा होए के हिम्मत नाई लागत है। अरे बाप हो, अरे भाई हो। अरे ई जेठानी जी के का होई गे, काहे कहरत हरत ही? जीजी, ए जीजी। हाँ छोटका, का भय? अरे हमें का होई जीजी, अपना बताओ, तुहे का भय? काहे इतना कहरत हरत ही, तबीयत नाई ठीक बा का जीजी? ए देवरानी जी, कुछु नाई, ऐसे बस हल्का फुल्का, हाँ, पूरा देहिया यहाँ पिरात है, जैसे लागत है बुखार उखार होई। ये लागत नाई जेठानी जी, बहुत तेज बुखार बाटे। हाँ, 101 डिग्री का बुखार हमें लागत बा तोहरे चढ़ा बाय, बहुत धीकत है मुड़वा। जेठानी जी, इतना तेज बुखार चढ़ा बाटे, हाँ, दिए तोहर कांपत है, तब तू काम करत बाटी। चलो, चलो हमार जी, चलो आराम करो, चलो। अरे छोटका, आराम करब तो कमवा कैसे होई? हम ठीक है तो परेशान ना हो। कैसन बात करत हो जीजी? कमवा के मारा गोली, कमवा बुतवा हुआ तो करी, हम हई ना, हम संभाल लेबै। चलो पहले अपना आराम करो और दवाई दर्पण मंगाओ और खाओ पियो। चलो हमार जीजी, चलो, तुम्हें हमार कसम बाटे, जो तो चल के आराम ना की हो तो कामे बूते टेंशन ना लियो, हम कुल संभाल लेब। अरे छोटकी, कसम किरिया ना धराओ, अकेले परेशान होइ जाबू। घर का मनइन का जनते हउ, केहू का कौनो चीज एक मेर का नाई चाहत रहत है, सबका अलग अलग फरमाइश रहत है। तू अकेले परेशान होइ जाबू, ऊपर से कपड़ा लत्ता, गाय भैंस, झाड़ू पोछा बर्तन कुल, परेशान होइ जाबू। आराम आराम ना करवा, हम ठीक हई। ऐसे नाई मनबू लागत बा तुहें, धक्का मार के लेके चले के पड़ी तुहें आराम करावे खातिर। चलो जीजी, चलो, चलो अपने कमरा में चलो, चद्दर उद्दर तान के बढ़िया मस्त सूता, आराम करो, दवाई दर्पण खाओ, हम खाना पानी बनाई के लेके आई थे दवाई वाई। चलो आराम करो, चलो, तुम्हें हमार कसम बाटे, जतो ना चली उताओ। चलो माँ जीजी, चलो। का छोटका चली तो है, लेकिन कोनो काम लागी तो हमें बुलाए लिहू, अब परेशान ना होयू। हाँ, हाँ, ठीक है, चलो। चलो, घर के सारा काम बूत होई गए, अब खानो नो होई गए बाटे, जेठानी जी के ले चली खाना खियाए के दवाई वाई खियाए दी। देख ले हमरे मनबड़वा नंदिया के, दुपहरिया सोए के उठा दी दुपहरिया, जैसे इनके दादा माई नौकर लेके आइन हमरे सबके, इनका गुलामी करे खातिर सोए के उठा थी महारानी। बड़की भौजी, आ बड़की भौजी महानी, बड़की भौजी अपने कमरा में आराम करत ही, इनका तबीयत नहीं ठीक है। सुखरगवा पकड़ लिहिस मोटका के, काम न करे के बहाना हेरत ही मोटकी, काम न करे के बहाना। हाँ, जंगर चट्टिन ही, जंगर चट्टिन। ए छोटकी भौजी, एक कप चाय बनाई के दे दियो, और नाश्ते में का बना है? ए नंदरानी, हमरे पास टाइम नाई बाटे सबका गुलामी करे खातिर, ठीक है? चाय पिए के बाटे ना, तो भगवान हाथ गोड़ दिए हैं, जा खुद बनाई के पी लियो। और नाश्ता पानी पूछत हियो, नाश्ता पानी जौन बना रहा खत्म होई गए, जाओ जौन खाए के बाटे तौन खुद बनाई के ली लियो। काव कहे रे भौजैया, काव कहे ते? अरे बहिर है का, सुनाई नहीं पड़ा तुम्हें? दोबारा बोली, भगवान तोहरो हाथ गोड़ दिए हैं, जा खुद बनाए के ली लो, जौन लीले हुरे के बाटे, पिए के बाटे, ठीक है? हम तोहर नौकर नहीं हो, जौन दुपहरिया सोए के उठत हू, चली तोहर हुकूमत करी। रुक जाओ, अम्मा का बुलाइत है, बुलाइत है अम्मा का। तोहार इतना हिम्मत, तू अपने नंदी नंदा से ऐसे जबान लड़ाइबू, हैं? नंदी नंदा का काम करे कहबू, हैं? तोहरे सब जनी का करे काहे बाटी तब? तोहरे भैया और तोहरे बीच में दिया देखावे आई, भतार काटो नहीं का, जैसे नौकरानी उतारे ही भौजाई लेके आए हैं तो। अम्मा, ए अम्मा, अरे जल्दी आता अंगनवा में। का रे बिटिया, काहे गोहार मचाए है? गोहार हम नाई रे अम्मा, तोरी छोटकी पतोहिया मनबढ़वा मचाए बाटी। ये कुल्ला चाय मांगत है पिए के, त कहा थी खुदे बनाए के पी ले, तोरो हाथ गोड़ दिए, हम नौकरानी नाई होई तोहार। केकर एतना जुरत रे बिटिया? एतने नाई अम्मा, नाश्ता पूछत है का बनाए है, त कहती खत्म होइगा जौन बना रहा। तुम्हें जौन लीले हुरे के बाटे, जा बनाई के लील हुर लियो, ऐसे बोलत बाटी उल्टा सीधा। करे दलिद्दरवा का बिटिया, ते हमरे बिटिया से ऐसे बोले है, हैं? हमार बिटिया अपने हाथे बनावे खाए, त तोहरे दोनों जनी का करे का आए है, हैं? आरती उतारे खातिर खाली थरिया थरिया भर खाए हमरे घरे। अब बुढ़न तो थरिया थरिया भर ऐसे खावा नाई जात बाटे, हम वो जेठानी जी, करा जात बा तब खावा जात है। तोरे सब जनी काव कई के खात बाटू, हैं? खटिया बैठे बैठे खाली आड़े लगावे जानत हिउ, न करब न करतूत बा, खाली बस खाए जानत हिउ सब जनी। अरे बाप भाई के कमाई हमरे सब खात है रे, जौन खा पानी हमरे सब के निहारत है, हैं? तोरे इतना हिम्मत, रुक जा, रुक जा, तब ते हमसे पाई के रहबे। त हमरे बिटिया का चाय पानी बनाई के नाई दिया त बाटियो, और दूसरे जबान लड़ावत हियो, हैं? एमा दुई के दूनो मिली मनबढ़ होई गे बाटी। एक मिली जौन मोटकी बाटी खाए खाए जौन साँड़ बनी बा, उ ना जांगर लुकवाए का अब तबियत का बहाना आराम करत ही आराम। इनका तो आराम हम निकाल लेबै। आज बनवारी का बहुत दिन होई गा पाई नहीं ना प्रसाद, ये नाते बीमार होई गा होइहैं। हाँ, आज संझा के प्रसाद पइहैं ना, तब सही होई जइहैं, भतार काटो नहीं काय। तू अगर हल्का सीध कायदे से जात हो कि नहीं, हमरे बिटिया का चाय पानी बनाई के दियत हो, हाँ? देबू कि नहीं देबू चाय पानी नाश्ता वास्ता? नाई देब, नाई देब सासू अम्मा, तो नाई देब। तोहरे बिटिया का भी हाथ गोड़ भगवान दिए हैं, इतनी बड़ी होई गई कि अपने हाथे चाय पानी नाश्ता बनाए के खाए पी लिए। हाँ, नाई देब, हमरे पास इतना टाइम नाई है। खाना पानी बनाएन, नाश्ता पानी बनाएन, हाँ, दुपहरिया से उठे तीन चली अब इनके खातिर नाश्ता पानी बनाई, चाय पानी बनाई, अब ना बनाए बनाई। एक दाई बनी, एक दाई बनी और एक का खाना पानी बनी, एक का नाश्ता बनी। जय मनई तय मेर का खाना पानी नाश्ता नाई बनी, बताई दी था। बनी कैसे नाई है जुल्फैया, बनी कैसे नाई? जौन जेकर मन करी तौन तो लोग के बनाए बनाए के खियावे के पड़ी, समझियो? नाई बनाई भा बुढ़ंचा, तुहू का अगर मन करत होई कोनो चीज खाए के ना, तो तुहू का भगवान हाथ गोड़ अबहिन सही सलामत दिए, जा तुहू खाई लो बनाई के, लेकिन फलानी ना कहिए कि जौन बनावा तौन बहाई जाओ, दूसर कुछ बनाई के खियाई। अरे अम्मा, तू सास हुए, धिक्कार है धिक्कार, इतना कुल बोलत बाटी, ई नाई कि कान के नीचे खींच के लगाई दिए। सही कहा तेरे बिटिया, वही बिना ही दुबराने बाटी, जब एक आध हाथ पाई जइहैं ना, तब ये सीधे रहिहैं। हे बुढ़ंचा, हाथ लगावे के जुर्रत ना किहू कबो, ठीक है? हथवा तूर के ना तोरे मुँह में दई देब, समझू कि नाई? हाँ, उ तहार बड़की पतोहिया हम ना होई कि मार गारी सही के तहार गुलामी करी। हाँ। मैं ऐसा तैसा ना जानू, ठीक है, कि तोह लोग का हम मार गारी सहि के यही घर में घुट घुट के रोए रोए के सती सावित्री खान बन के रहबे, ठीक बा? हम ऐसे अपने हक के लिए लड़ब, लड़ब, हथवा तूर देब जो तो अंगुरी देखायु तो आइंदा कबहौ। आई बड़ी हमरे गाल पे तमाचा मारे वाली, भुलाए जाब कि तुम हमार सास हो, लगाए कान के नीचे ठु सन्न से ना बहिर होई जाबू। अरे बाप रे बाप, चले बिटिया चल, ई बड़ी डेंजर बाटी दादा, जैसे देवी भगवती माई एकरे सवार होई गई, देखत है कैसन गुर्राती ही। हाँ रे अम्मा भाग, ना तो ई झोंटवा उखाड़ उखाड़ तहूँ के मारी, हमहू के मारी। ऐसे सीधे लाइन पे ना अइहैं इनका लोग, अब ऐसे ऐसे करब इनके लोग के साथे, तब इनके लोग का आदत सुधरी। बहुत मने बढ़ गया बाटे इनका सबका। अब तो वो नहीं जैसे नौकरानी लेके आए हैं, चाहे जब जे जौन मांगी चलो मुँह उठाए उठाए सबके काम करो, गुलामी करो, बनाए बनाए खियाओ। जान नहीं जैसे रोबोट समझे ही हमन का रोबोट। चली जिज्जी का दे दी खाना पानी खवाई दे और दवाई वाई खियाई दी, आराम कराई। अरे दादा रे दादा, अरे सासू अम्मा छोड़ो हमार बरवा। अरे नंद रानी काहे मारत हियो? काहे मारत है मटका भैंसिया? थरिया थरिया भर खाए खाए खटिया तूरत बाटियो। हाँ, अबहीं तक हमें चाय नहीं मिला चाय, और तोहरे वजह से उ छोटकी भौजैया अम्मा का हाथ पकड़ लीस हाथ। तेरे वजह से रे मन बढ़ावा, तोरे वजह से। आज तो तुम्हें हम छोड़ब नहीं। अरे मुँह के तरे भी चाय नहीं पड़ा, आ तू आराम करत बाटियो, ऐसे कैसे आराम करबू? हाँ, ऐसे कैसे आराम करबू? अरे मोर मैया रे दादा, अरे नंद रानी ना मारो, मार दैया पर ऐसे पिरात है। बहुत तेज बुखार चढ़ा है, तुम्हें चाय चाय हम बनाई के दे दी थे, हम बनाई के दे दी थे। तू हिम्मत कैसे भाई सूते का, आराम करे का? हाँ, जंगल चट्टी नहीं है, एक तो काम धंधा कुछ नहीं करती, ऊपर से आए के आराम करत बाटी, आराम। आ एक ठो वो मन बढ़वा, तहीं सिखाए होबे ना कि ऐसे करो, वैसे करो, तहीं सिखाए होबे तब ओकर मन बढ़िया मन बढ़ करत बाटी। हमरा हाथ पकड़ी से हमार हाथ। ओ देखो रे दादा रे दादा, हमार गुस्सा आई के सास नंद मिलके आए जेठानी जी के ऊपर उतारत बाटी। देख लियो भला, बसे दाल नहीं गले पाए, तो यहाँ पे आए ही आपन गुस्सा उतारे। रुक जाओ, इनके सबका हम अच्छे से अब मजा चखाइब। मारो, मारो, तोहरे लोग जितना मारे के बाटे मार लियो। सारा तोहरे लोग के करतूत ना रिकॉर्डिंग करी थे, फिर ओकरे बाद देखो हम तोहरे लोग के कैसे सबक सिखाई थे। घर भर के ना कैसे लाइन पे लेके आवे के बाटे, अब हम बताई थे। हमरे सबके का ई घर में अहमियत बाटे, अच्छे तरीके से तोहरे सबके हम ना अहमियत अपने लोग के देखाइब। ले, ले, आराम करबे मोटकी, ले आराम करबे, ले। अरे सासू अम्मा, छोड़ दियो हमार बरवा, हमार बरवा छोड़ दियो सासू अम्मा। तार बरवा छोड़ दिए, तार बरवा पकड़ के भस से उखाड़ लिया बुखार। हाँ, परी बाटी परी, यहाँ हमरे तरे अभी अनाज नहीं पड़ा बाटे, सुतारे उ खाना पानी नहीं बनावत बाटी, आ तू आराम करबू। मार लियो सासू अम्मा, मार लियो, जतना मारे के बाटे ना, और मार लियो। तोहरे सब जनी के करतूत ना सारा रिकॉर्ड कइ लिए हई हम। मारा, मारा, ई काहे रुक गई दोनों जनी? मारा, मारा। अब ई सारा वीडियो ना पुलिस स्टेशन में जाई, पुलिस स्टेशन में। हाँ, फिर तोह लोग ना जेल के चक्की पिसबू, जेल के चक्की। फंसाए दे तोह लोग के फंसाए। हाँ, बोल दियब कि घर भर मिलके पतोहे के ऊपर अत्याचार करत हिन, पूरा परिवार अत्याचार। घरा भर जाबो जेल के चक्की पिसबो, घरा भर, घबराओ ना। अरे छोटका दुलहिन, ऐसे ना करा दुलहिन, हल्ला मोबाइलिया, हल्ला मोबाइलिया, ई कुल डिलीट कर दिया। काहे डिलीट कर दी हो बुढ़ंचा? काहे डिलीट कर दी? मारत रहू, मारो, मारो, मारो। बहुत अत्याचार करत बाटी ना। अठू बिटिया तोहरा बाटी, जब जाई ना भतरा किहाँ, वो ऐसे कूची जाई, तब समझ में आई तुहैं। दूसरे के बहिन बिटिया के तोरे सब जनी नाई कदर करत बाटिउ ना, हैं? 5 बजे, 4 बजे हमरे सब उठी थे, एक गोड़ पे नाचत रही थे, कबो इनके कुछ बनाओ, कबो उनके कुछ करो, कबो इनके हई करो, हऊ करो, दिन भर एक पैर पे दौड़ाए रहतिउ, हमरे सबके नौकरानी बनाए रहतिउ, ऊपर से मार गारी भी सही हमरे सब। पुलिस स्टेशन में जाई के रपट लिखाई न तोहरे लोग के खिलाफ कि पतोहन के ऊपर अत्याचार करत हूँ, मारत हूँ, गरियावत हूँ, तब जाई वहीं जेल के चक्की पीसियो। हाँ, तब वहीं मेर मेर के बनवाई और खाऊ, पुलिसिया वाले देइहें, तार भतार रहिहें, तार ससुराल वाले रहिहें बूढ़ा। अरे छटकी भौजी, केतना होई तो हमरे सब तहार ससुराल वाले होई। ऐसा नहीं कह सकती है, ए छटकी भौजी। नहीं कह सकते हो करिया माई, करब, जरूर करब। जब तोहरे लोग हमरे सबके नहीं समझत हो, तो हमने काहे समझी तू हमरे लोग ससुराल वाले हो? हाँ, तुम्हार नंद, हमार सास, हमार ससुर हो, केहू के ना बख्शब। अरे छोटकी दुलहिन, गलती होई गई, गलती होई गई, हमरे सबसे गलती होई गई, हमरे सबके नाई मारे के रहा बड़की का। अब हमरे सब वैसे नाई करबे, जौन तोह लोग बनैबू तौन हमरे सब खाई लेब, पी लेब, कुछ भी नाई एक्स्ट्रा खाब करे का। अच्छा, जौन बनाई तौन खाबू? हाँ भौजी, हमरे सब उहे खाई लेब, चाहे जौन बनैबू उहे खाब, हमरे सब कुछ भी नाई बोलब। करानी उकरानी समझे हो का? हैं? पहुँचे ना, त सारा घर के काम महतारी दिया का करे के बाटे। अउ उहो सुबेरे 3 बजे, हमरे सबके 4 बजे उठावत हूँ ना, तोहरे दुनो जन के ना 3 बजे उठे के बा, 3 बजे और 4 बजे हमरे देवरान जेठान के चाय चाही हाथ में। अगर ना मिला ना, त 4 बज के 5 मिनट पे ई पुलिस स्टेशन में वीडियो पहुँच जाई। कपड़ा से लइके बर्तन, बर्तन से लइके झाड़ू, झाड़ू से लइके खाना, अब पूरा काम तोहरे महतारी धिया के करे के बा। 10 बजे तक कुल काम होइ जाए के चाही, बताइ दी थाई। अरे छोटकी, ई काव कहत है ते? ए जेठानी जी, तू कुछ बोला मत, जौन हम करत है ना, बहुत सही करत है। इनके लोग ना वही लायक हई। अगर नाई करिहैं ना, त फिर सोच लिहा इनके सबका हश्र का होई। हाँ, इनचो का जौन बची खुची जिंदगी बाटे ना, वही जेली में बीती। अरे नाई, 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 ए दुलहिन, नाई, ऐसे ना करी वरी। हमरे सब सारा काम करब, जैसे कहबू वैसे रहबे, जैसे कहबू तौन करबे। अब तो जाओ, का खड़ी बाटियो, जाओ, हमरे लिए और जेठानी जी के लिए ना कुछ स्पेशल बढ़िया कौड़ी फुलौरी उलौरी बनाओ, जा बूढ़ा जा। हाँ, दुलहिन जाई थाई। तो देवी खड़ी रहबू का? जाई के तेल गरमाई के लइके आओ और जे हमरे जेठानी जी के पूरा बढ़िया से मालिश करो। ओकरे बाद में जतना घर का कपड़ी कपड़ा, पर्दी पर्दा, चदरी चदरा बाटे, कुल निकाल के धोओ जा। हाँ, ठीक है भौजी, जाई थाई। आ महतारी धिया जा, बहुत नाक में दम किए रहो ना घरा भर। अब तो लोग का अक्कल ठिकाने पे लइके आए, घबराओ ना। अरे अम्मा, अपने लोग का एक हफ्ता से कचूमर निकल गए, कचूमर। ना नींद पूरा होत है और ना हमरे सबका शरीर का आराम मिलत बाटे अम्मा। इतना काम, इतना काम घर के रहत है, अब समझ में आई गे रे अम्मा, भौजी लोग कितना काम करत रहीन। सही कहत है बिटिया, हमरे सभे जौन बनत रहा, उ नाई खात रहन, अलग अलग से फरमाइश लगावा जात रहा, ई खाब, ई बनाओ, ई खाब, ऊ बनाओ, हई करो, हऊ करो। आ सुबेरे 5 मिनट, 2 मिनट लेट होइ जा बड़की दुलहिन का, तो हमरे सब केतना मारत रहन ओका। एक ठो गिलास यहाँ से वहाँ नाई करत रहन, बेचारी 4 बजे उठ के कुल काम बूत करत रही। अब हमरे सबके पता चलत बाटे कि केतना काम करत रही। हाँ, नहीं तो उहे हमेशा बोली, "जंगल चट्टिनिया, जंगल चट्टिनिया।" बेचारी इतना करतो रही, आ इतना सुनतो रही। सही कहत है अम्मा, हमरे सब बहुत परेशान किहन इनका लोग का। आज जब अपने ऊपर पड़ा ना, तब समझ में आए कि कितना काम रहत है घर में। ए बुढ़ंचा, तनी अच्छे से बहारा, तनी चिक्कन के बहारा, चिक्कन। हथवा में जांगर नहीं लागत बा। अरे, ई अम्मा कैसन झाड़ू लगावत बाटी, और ई मलकिनिया हमार कैसन बैठी है महारानी खान। तू हो करिया माई, तू खड़ी बाटी, तुम्हें काम धंधा नहीं है, हैं? कपड़ा भिगावा बाटे दुई टप, जा ओका धोए के फैलाओ जा। हाँ भौजी, जाई थाई। अरे हमरी बापा रे बापा, ई कुल हम का देखत हई दादा? हमरे अम्मा बहिनिया के ई हमार मेहररुआ नौकरानी बनाई दिहे बा का? अरे ए मलकिनिया, ई कुल का होत बाटे? आई तोरे नहीं देखात बा का? हरामखोरनी, तोहर जुर्रत कैसे बा हमरे महतारी से झाड़ू लगवावे के, आ हमरे बहिन के कपड़ा पड़ा धवावे के, हैं? नौकरानी बनाई दिहे है ते, हैं? ई कौन में तू महारानी से बैठी हो, हमरे महतारी बहिन से काम करवावत बाटी? हरा भरे के बस हाथ उठावे, मारे पीटे क अलावा और कुछ आवत आवत नहीं का, हैं? उठाई दियो हाथ, पड़ के तोहरे करेजे पे ठंडक। अपने माई और बहिनिया का कमवा बिलगात बाटे, भौजैया का और मेहररुआ कमवा नहीं बिलगात रहा, जब दिनों रात एक कई के कमवा करत रही तब अखिया दिदवा फूटी गए रहा का तोहार? तमीज से बोल, तमीज से, नहीं तो मार के हथवा गड़वा तोड़ दे, तोड़। आओ, आओ, तोड़ दिया हथवा गड़वा हमार, आओ, बड़का तूरे वाला है। अरे छोटकी, शांत तो है जा, का भाई? हाँ भौजी, अपना नाई कुछ कर पायु है तो हमरे मेहरारू से करवावत बाटियो, हाँ? साथे साथे मिली भगत बनी है, हमरे महतारी बहिन के नौकरानी बनाए हो और कहत बाटियो का होत है? तो भैया का तो तोहरो हम करतूत बतावत है, बहुत सब जनी अपने मन के होई के बाटू ना दुई के दोनों जनी, तोहरे दोनों जन के ना, तोहरे दोनों जन के नहिरे खदेरी थे, घबराओ ना। ए नवाब साहब, ई का धमकी देत बाटो कि नहिरे छोड़ देब? यहाँ रही के, हाँ? हमरे सब यहाँ रहब नहीं जानवर लोग के बीच में। सब खुदे छोड़ के ई घर चली जाब, ठीक बाटे? ई जानवर लोग के बीच में हमरहू सब ना रहब। अपने घर में मेहरारू और पतोहे का कौनो इज्जत ना है ना, वह घर में नाई रहे के चाही। बहुत ज्यादा मन बड़ होई गई बाटी हो, रुक जा तो कान के नीचे ठोर लगाई। अरे ए बेटवा, रुक जा बेटवा, रुक जा। ना मारे ए बेटवा, ना मारे पतोहिया का। मत एकर वाली काहे करत बाटे, हैं? अरे तोका नौकरानी बनाए बा, हमरे सामने झाड़ू लगवावत ही, अपने महारानी ऐसे बैठी, अब बहिन का हमरे कहती जाओ ई करो ऊ करो, और तोने कहते कि ना मार। बाप साहब, अपने माई और बहिन के करतूत देखबो, हैं? देखाई काहे रोकत ही तहार बहिन, रुक जाओ। देखो, देखो अपने माई और बहिन के करतूत देख लियो। अरे, ई तो अम्मा बहिनिया हो, हमरे मलकिनिया मारत ही न। आ, देख लो जेठ जी, देख लियो, तो लोग के ना रहे के बाद कैसन सुलूल करत ही तहार बहिन, तहार महतारी हमरे लोग के साथे। घर में ना तोहे लोग आपन मेहरारू नहीं, नौकरानी लेके आए हैं, नौकरानी। हैं? नहाए के लिए नल चलाओ, हाथ में तौलिया पकड़ाओ, कपड़ा प्रेस कई के दियो, खाना बनाई के दियो, तोहरे लोग के गुलामी करो, ओकरे बाद में सासू सासू अम्मा के गुलामी करो, ओकरे बाद में तोहरे बहिन के गुलामी करो। हमरे सब का नौकरानी बन के आई तोहरे घरा में? कमो करो, सुबेरे पछलहरे उठ के चार ठो गरियो सुनो, ओकरे बाद मरुइयो खाओ, तो यहाँ फलानी और जेठानी जी ना रहिहैं। हाँ, हमरे सब जाइत हमेशा हमेशा के लिए घर छोड़ के। ला अपने महतारी और बहिन कहीं नौकरानी बनाए के रखो और रहो। राजा साहब हो ना तोहरे सब है, तो हेर लो अपन अपन मेहरारू दूसर। जेठानी जी यहाँ से, यहाँ पे रहे कौनो जरूरत नाई बाटे। इन लोग ना जानवर हुए जानवर, इन लोग के सीने में दिल नाई बाटे। दूसरे के बहिन बिटिया का ना कुछ भी नाई समझतीन, खाली आपन बहिन बिटिया, आपन बहिन बिटिया हुए, महारानी हुए, महाराजा हुए, इनका सब है। हमरे सब तो नौकरानी हुई ना, दरिद्दरे घर के आही, कोनो इज्जते नाई बा हमरे सब का। अपने घर में ना पतोहे का और मेहरारू का और भौजाई का, घर का लक्ष्मी का इज्जत ना हुए ना, वहाँ घर में नाई रहे का चाही। और उ घर नास है नास, जहाँ मेहरारू की इज्जत ना है। सही कहत है रे छोटकी। अरे पतोहे का सब कहत है कि घर का लक्ष्मी हो, घर का लक्ष्मी, लेकिन घर का लक्ष्मी के साथे इनके लोग ऐसे करत हिन, तहाँ उ लक्ष्मी जी वास करिहैं? बिल्कुल ना करिहैं, उ घर नास है नास। चल, चल छोटकी, चल। अरे बड़की छोटकी, ए दुलहिन, ए पतोहिया बच्चा, अरे गलती होई गई, हमरे सबसे माफ कई दिया। लौटि आ अपने घरे दुआरे, ए दुलहिन। अरे बनवरिया सुखवा, का तन्ने खड़ा है? जल्दी से जा दुलहिनियन के रुआ के, ना जाए दे कहूँ। अरे घर का लक्ष्मी, उन्होंने लक्ष्मी, हमरे सब बहुत अत्याचार किया बे बेटवा। हाँ भैया, रोक ले दोनों भौजी के, दोनों भौजी बहुत अच्छी हैं, हमरे ही सब खराब रहन, जौन नहीं समझ पाएन उनके लोग के। बहुत अच्छी हैं भैया, और रोक ले भौजी लोग के। बहुत परेशान किहन हमहू अपने मलकिन के। हाँ, इतना तबीयत पानी खराब रहत रहा, तब्बो काम बेचारी करते रहे। एक दाईं बोलाब तुरंते सुन लिहे, और हमरे सब ओकर इज्जत ना किहन, ओकर कदर ना किहन। हे भगवान, ई कुल का होइगा हमरे सबसे? ले सुखवा चल, अपन अपन मेहरारू मनाए दनाए के माफी उफी मांग के लेके आवा जाए। नाहीं तो इतनी अच्छी मेहरारू अगर घर छोड़ के चली जइहैं ना, तो फिर मिलिहैं ना इतनी अच्छी, इतनी समझदार। सही कहत बाटे भैया, आओ चलो जल्दी से अपने अपने मेहरारू लेके आवा जाए। हे भगवान, बहुत बड़ा गलती होई गई। अब हमरे समझ में आवत बाटे कि हमारे दोनों पतोहिए कितनी नीक हैं, कितना हमरे सब गलत कियन। केहू के बहिन बिटिया के नाई सतावे के चाहिए, ऐसे जैसे हमरे सब सताएन है। बिटिया बहिन पतोह ना घर का लक्ष्मी हुआ थी लक्ष्मी, हमरे सब लक्ष्मी के साथे ऐसे कियन है, तो हमरे घर में बरकत होई, कबो ना होई। हे भगवान, माफ कई दियो, माफ कई दियो, ऐसन गलती अब कबो ना करबे। जैसे हमारे एक ठो बिटिया बाटी, वैसे दुई ठो उहो बिटिया रहिहैं। हम कबो भी उन्हन का दूसरे घर के बिटिया ना समझब, आपन बिटिया समझब। हमरे भगवान, हमारे पतोहियन के भेज दियो। अम्मा, चल, चल, ज्यादा दूर तक भौजी लोग नहीं गए होइहैं। चल, गोड़े वोड़े गिर के माफी मांग के लिया लावा जाए। अरे बिटिया, चल, चल। अरे दादा रे दादा, हमार पतोहिए हमरे घर के लक्ष्मी है।